लिपस्टिक लगावे, चाहे कौनो तेल लगावे, चाहे मोबिल लगावे। हाँ। हे भगवान, इतना पानी बरसत है, आ हमार ऊपरी कंडा सब भीजत है, लेकिन जवन पतोह हम पाई गई ही, ई अपने फैशने में चूर है। ई नाक चली जौन है ऊपरी पाती कुल हटवाई लेई, कुल सुखवन पाती हमार भिजी जात बा। हे भगवान, का कही, हम तो परेशान होइ गए हैं ऐसी लक्षणी से। आज आवा जिनका हम लपड़ियों ही करब। अरे! ए हो गया, बाहर निकल। ई बुढ़वा दजरे नाते जब देखा तब हमें कचकचाते ही रहत है, एकर कुछ न कुछ भिजते ही रहत है, हमें ठीक से मेकअप ना कर देते। ये मना कहना कि धर दौड़ा दबा दे, कुछ कुछ निपुर जाई दजरक नाती। का कहे? तै हमार ढोड़ा दबौबे? आउ तो मारब एक चाटा ना, जवन मुँहे कुल लेवारन देहे हूँ ना, कुल नीचे गिर जाए। लक्षणिया, डैनिया, कुकुरिया। काउ कहा, काउ कहा? तोहार कमाई मेकअप लगावत ही कि अपने भतार कमाई लगावत ही? तोहार का छाती फाटत है? का कहे, का कहे? भतार कमाई लगावत है? अरे भतार तुम लइके आरू नइहरे से? अरे ओका हम पैदा करे रहे, हम बड़की भतार वाली बनी हो। जब देखा तब बूढ़ो भचर भचर करत रहा था, रुक जा तो तोका बताई थी। देखे लाए न ताके लाए, आज मेकअप के नहीं ऐसे लगी हैं, जैसे ना कि अम्रपाली बहिन होइ गई। हम आज बताई थे। का है बुढ़ऊ, का है, जब लगा रहा था, जब देखा तब बर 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 करत रहा था। कहा तही इतना घरे काम कुल पड़ा है, कुल जो है दुआरे कुल कंदी ऊपरी पड़ा है, इतना बारिश होता है। अब तू कहाँ दे बाटा? जाए कारा अपन सब। अच्छा, जाए खा कारिया। आ तू का करे हुआ? हम कुछ करे भी ना आई। अच्छा, तो वैसे आई हुआ, बैठ खावे कर बस। और का? यार देखा यार, फैशन के लिए चश्मा लगाए, चश्मा लगे इनका मुंह ना देखा, भट्टा से मोर है पर चश्मा लगाए, जमा इनके ऊपर। तो हर शकल है चश्मा लगा ले। अरे हम तो बुढ़ापा पुरानी आई, हमरे पर चले। तो दूसरा काम से जरूरत है। मनई नहीं कुल घरे काम कर लो चल के। बतावा ले, सजी बजी ये सही जैसे ऐसे इनका मुंह देखा, मुंह देखा रख के चश्मी लगाए हैं। बढ़िया है, अम्रपाली बहिन। आही खाइए। मनई नहीं। हाँ, बताओ। चल कुल काम कर लू। ठीक है? बताओ, इतना पानी बरसा, कुल ऊपरी करने कुल भीग गवा। का भाई, बाबू के भड़का है? देखा अपने बाप के, जब देखा तब भचर भचर करते रहत हैं, बर बर, बर बर, बर बर, बर। मेहरारू बिया के ले आई है का? कमाए रहत हैं। देखा था कैसे, कैसे बोल रही है हमका? अच्छा, ये बताओ, बिया हम ले आए, तू हमको खुदे लिया के गया रहा बिया का? अरे, लिया के रहे तो पसंद तो इनके ना पसंद। अरे, तो पसंद के तो हम जान तो थोड़ी एक चश्मा लगा के टहरे ही। देखा था, कबा दुनिया या गांव सब पतोही के हिन, एक नहीं के वहिन। करे ते ऊपरी कंडे ना टहर सकते। राजू, इतना पानी बरसा, कुल ऊपरी कंडी कुल भीज गई। छत डाल रहा सुखवन, हम वो कुल भीज गया। ना रे, घर में आँख लग, मान लो सोएंगे। हाँ, आँख लग गया, जब सो ना रही। बर, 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 बर करत रहे। चश्मा लगावत ना बिसरू है। अरे, देखा तो ना। अरे, ये अनरानी है, अनरानी है, चश्मा लगाए हैं, इतना ढकना लगाए हैं। ना, ना रे, भट्ठा से मुँह पे इतना बड़ा चश्मा लगाए हैं। हमरो बतिये सुनबा, पर भचर भचर लगा रहे हैं, ए रहन के बतिये सुनबा। हमरो कुछ सुनबा नहीं। कब रे, कब है? हाँ? कब मैं अब एक हाथ तो मैं हाँ, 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 हाँ। सुना पहले, अपने बाप के ना देखा था, जब देखा था मार लाली लिपस्टिक पाउडर निहारत रहत हन। बताओ करो तू कहा है ससुर के? अरे जब ना तब देखा लपेटत रहबू, पोतारत रहबू पिसाने की नहीं। कामवा करे के रहत है ना, वो करे के पड़े। ऐसी पूछा अगर ये सब काम करे रहा है, कहाँ बिता में तो बोली बतावा? हाँ, कहाँ बोले बतावा? अरे जब मान ते गलती खान आँख लग गई हमारे के सोई गए। अरे आँख लगी रही, बैठे रहो लेवारन दे मुँह में। लगाया चश्मा। आई ला। लगाया बुसरू है। चश्मी लगाए हैं। मुँह देखा, मुँह देखा, हाँ, बोला, बोला, कैसे कोई हो? जब देखा तब ऐसे बरबराते रहे, कतौ मार चश्मा निहारी है, कतौ मार लिपस्टिक निहारी, कतौ मार पाउडर निहारी। तू अरे तो निहारी नहीं, जब कमवा करबू तो क्यों नहीं निहारे? अनाज तो लेप लगाऊ, अरे वही, चश्मा लगाऊ। वही लेप काम दे। रोज इनका काम का, रोज काम नहीं करित का? का कर तू रोज, का कर तू? बैठ के ही भचर, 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 बर, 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 कार पतैये, कार पतैये, देखी, कार पतैये, कार। देखी, कौनो, कौनो टाइम हमार बेटवा जो है खाना बना के ना खियावत है। इसको ये ही ने। सुना पहले, हाँ, बियाह सुना। जब हो तो कहत ना, दोनों जने साथ जीवन साथी हैं, आधा आधा हक है। एक आध दिन बना खिया दे। अच्छा, ई बात, मतलब अब तू इनका आज से बनावा खियावा भैया। करे हम रोटी बेला। हाँ। आई यहू तू। अच्छा। आए गुच्छा रउड़ावा। गुच्छा रउड़ावा आई, आई है। अरे बता, तू खाना बनउबू, साड़ी पथरउबू, लुगा धोबू? हम देख रहे हैं, फलाना पतोहिए से करवावत रही। फलाना पतोहिए छोड़ा, अच्छा। का हो जाए? मतलब, वही देख के वही सीखे, वही का? तब आई बाबू, ई पगलानी न बे। जात होई, बैठत होई ना, दू जने की, "कोनो हो, कब बनी, कहो बनी, कोनो कब बनी," करत होई ना, उहे पगलानी नहीं है। हम तो कहत ही, उठावा लाठी, दो तीन लाठी जम के, एक छोड़ा नहीं, एक नहीं छोड़िया तू, मार के। अच्छा, मारे प्लान बनाया हाथ गया। और कौन? वही लिखा देना, टांग उठवत जाओ दोनों बाप बेटा, तो समझ ले। ए, नहीं, तो ना तू ऐसे चल, सब पूरे घर में ना जैसे कमवा करे चाहे, बस कमवा करा ना, केउ मारे गरियाए ना, लेपवा लगावा, पिसना लपेटा, लेकिन उन सब और कमवा देखा। ओठे में जब देखा तब ग्रीस देत रही, ओठे में ग्रीस देत रही। जब देखा त सब बाप पूत मिलके हमार लाल लिपस्टिक निहारत रहा था। और एक आदमी झोटी चार के मारब। रुक जा, अपने बेटन के बोलाई तो बताई तोका सब। हाँ, बोला, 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 बोला। बड़का हुआ, बड़का हुआ बेटवा, यहाँ आ जाता, देखा तो पापा दादा हमका मारे का हाँ, बोला, का, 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 का भा, का मम्मी, का भा? देखे तुझे कहा था तोका झोटी चार लेबे, कहा था तो लाली लिपस्टिक कहीं जब तक तब लाली लिपस्टिक लगावत रहते। बता, हमरा लिपस्टिक कब लगावत रहे? तू सब घर में रहते। हमरा में मारे कहा था, हाँ? और तू पापा, हमरे में झोटू चार लेबा? अरे ससुर, पहले समझबा ना, पकड़ पकड़ बोलबा तो मैं अरे बहे एक हाथ झौड़ियाई पर दे। देख ले यार, कैसे बोलते हैं सब यार। चुप मार, चुप। तोहरे माता के चश्मा, ससुर नहीं के। हाँ, निकल यार। हाँ। हाँ। दादा, दादा, ज्यादा चिल्लाते हैं। आओ, चला, पकड़ के मारी मैं। चल, चल। चला। अरे, बैठ, बैठ, बैठ। ससुरो। यार, मारते ना, पुलिस है यार। ससुरो नाम है, ससुरो ने इनका हगाए मुदाए के पाल पोस के इतना बड़ा करे है। ससुरो आज ऐसे हमरे ऊपर हाथ छोड़ता है। मारा भाई। पापा, तू चुप रहा पहले। दादा से नहीं जा। हाँ, बीच में बोला चला बता। मारा तो कोहड़ा फूट जा, जा, राज, राज, बड़ा बताइए ना सर। ससुरो सुन ले जा, जा। जौन तार महतारी है ने, हाँ। सिर्फ तोहरे पैदा कर दे बस। ससुरो सेवा पानी एक नहीं करे बाटे। ई त अपने फैशन में चूर रहा है। अपन लाली लिपस्टिक देखत रहा है। ससुरो तोहरे से हगाए मुताए तेल पानी कई के मीज दबाई के इतना बड़ा करे है। सारे हुआ यहाँ आज हमका देख हाथ छोड़े हमरे ऊपर। अरे हाँ? तू सबे हमरे साइड महतारी तुसे दूंजे बाप और तू मरबा। अच्छा, हमसे मतलब अगर सही बात बतावे मार सही है। का सही बात बतावा था, का बतावा था यार? लिपस्टिक लगाए इनमें कौन गलत बात है यार? ससुर लोग चाहे लिपस्टिक लगावे, चाहे कौनो तेल लगावे, चाहे मोबिल लगावे। हाँ। बस ये घरे तू काम के जाए बस। ना करी, ना करी, तो से का मतलब? हाँ, निकल जा, घर से निकल जा, निकल जा, जा, तू। ऐसे ना करी रे। राजू, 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 अरे। हाथ गया यार, तू सुबह मारे यार, पूरा राम पड़ोस एकदम माहौल खराब कर दे यार। ये कोनो बात भाई, एक दिन होई के, होई के रोजे हम देखत है। राज भैया, भैया, बताओ ते, बताओ ते, हमार मजबूरी है, का बताए, हम समझ के घरे हरदम साला कटरा जुटी मची रहत है। अच्छा नहीं लगता केहू के। हाँ, सही है। लेकिन यो हमार पतोह है ने, हाँ। इतनी लोची नहीं है, इतनी लोची नहीं है ने, देखा, बताओ, घरे दुआरे बैठी है ने, देखा, चश्मा लगाए हैं, चश्मा। हाँ, भाई, हीरोइन भाई हैं, जाते हैं, नुमाइश में जाते हैं। भैया, देखा, इतना पानी बरसा था यहाँ, देखा, पानी बरसा ना। हाँ, सही। राजू, कुल हमारे ऊपरी कंडी, छत पे डाल रही सुखवन, कुल भीग गयो राजू, बतावा, लेकिन इतना इनके सहूर ना चलिए, ओकर टराई दी, बतावा। अबे, टार नहीं आ सकती ने। सुना, मारे बात बैठ के, तो सही हो। ज्यादा बोल बैठ के ना, बैठ के मुँह में लेवारन देते, लेवारन देते हैं। मेकअप करें ठीक है, लेकिन घरो काम काज देख लेवा करें। दत्त तहार भला भाई, का हम समझावत ही, वही तो हम समझावत ही। अगर ई घरे दोनों कुल काम कहे रहा है, का हमार मूड पिया रहा था इतना बोले के? उल्टा दाई सारे जौन दूर चूहा है, इनकर बेटवन दूर साले हैं। उधर हुआ हमें कहा थे, बतावा, ई सब कोनो भल पता है, बतावा। नहीं तो सही है ये। कहो तुसे इतना बड़ा बड़ा भैया अपने महतारी समझा नहीं पावता है यार। अरे रच्चो सारन, रच्चो सेंसिबल है ही ना, रच्चो सारन दिमागे नहीं सारन के। सही कहत हैं यार, जानता है। समझावे के चाहिए अपनों से। सही कहता है। ए भैया, हमसे समझ गए, हाँ, समझाई भैया। दे भाई। अब जा तू अपने घरे। हाँ, तो हमका आज के बाद सुनाई नहीं चाहिए, समझ नहीं, कुछ ना, झगड़ा वगड़ा नहीं। अरे भैया, सुने जा, बतावा, इतना बड़ा बेटवा हो गया है, ये सब फैशन करे की उम्र है, बताओ, चश्मा लगाए हैं, ए, इनके ससुर निकाल दे, निकाल दे, निकाल दे। इनके ससुरों को शर्म नहीं आती, बेटवा सामने इतना करिए इसने। ले, निकाल दे। ला। तो तक आँखें में गलत रात मार चश्मा। अरे कि उम्र टाइम हो चश्मा लगावे को, बताओ, बेटवा हो गया, अपने बराबर बेटवा। काम तोरे में बुढ़ा गई का? अरे अम्मी, गुस्सा अरे जिन चुप रहा, गुस्सा अब जिन। चलिए भैया रे समझाओ, भैया, दादा और सब पापा समझ लड़के, अम्मी लगावा कर, लेकिन काम हम कइ लेवा काम कर, हम दादा रे, अरे काम रोज कहीं बेटवा आते आँख मार लग गई, ये रोज बुढ़वा कुछ न कुछ बहाना दे रहा था हमको। आँख लग गया, आँख लग गई, बैठ वहीं लिपस्टिक लपेटता हूँ, आँख लग गई। दादा, दीदिया से काम अरे कब से हम लड़ाई चोकरा था, पूरा फाड़ रही अपन लड़ाई, लेकिन ये सुनाते नहीं बाटे। अब दादा, यहाँ से पूरा और उल्टा दाई का कहा है? उल्टा दाई का है, आओ तार ढोकरा दवाई दे, मर जावे। ए, ए, सुन, जा, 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 चला तू। दादा, जा। भैया। हम जाते हैं, लेकिन हाँ, भाई। आज के बाद हमका सुनाई नहीं। नहीं, नहीं, झगड़ा ना सुनाई। मारे एकदम। आओ, पापा, चला घरे में। आओ, चला। चलता है, अगर आज के बाद न कहे से, तो मार, मार, हम ओकर हड्डी तोड़ डाल। हाँ, अच्छा। हम समझा दे हमसे। आए, ना छसावा दादा, तू जा, खाना खा जा।